लाओ फुफ्फा से बतुआइ ली। हेलो, पाए लागी फुफ्फा। हाँ, हाँ, सब बढ़िया, बढ़िया। अरे अब्बई है, अब्बई है। अरे अब का करी, हुआँ से आयन फ्लाइटिया से, तो लेट होइ गया थोड़ा, तो पहुँचेन जब यहाँ स्टेशन पे तो देखेन कि इसी कुल नाई समझ में आवे टैक्सी वैक्सी, तो हम कहेन ठुला पल्सर वही निकाल ली। हाँ, तो लिहन नवा पल्सर लिहन और कौनो दिक्कत ना आए। हाँ, तो समवा वमवा के जौन है अइबै। हाँ, व्यवस्था करे रहो। ठीक, ठीक। हाँ। का हाल है भैया? बढ़िया है, अपने बताओ। हमरो बढ़िया है। वा का कुल का देखत हो? अरे देखी थे, बड़ा टिप टाप मा हो एकदम से। अरे भैया, त मने फ्लाइट से आएन भैया, पूना से। फ्लाइट से आए हैं? और का? अरे गड़िया? गड़िया आयन उतरेन, पहले फ्लाइटिया से आयन लखनऊ, हाँ। ओकरे बाद जब पकड़ेन, गोंडा स्टेशन पहुँचेन, तो ओकरे बाद समझ में ना आवे हम्मे। तो हम कहेन, "ठू, जौन है लाओ, पल्सरवे निकाली के टैक्सी जाई घरे।" अरे, पैसा कमी है भैया। तब्बे तो एकदम चेंज होइ गए हो, मॉडल वॉडल वा तोहार। ना, असल में हुआँ हम पूरा पूना हम ही देखी थे, पूरा जान लो, पीओपी काम जतरा हुआ था बिल्डर के। हाँ। हाँ, जतरा आर्किटेक्ट है, सब हमार तेल लगावत है। कहाँ लगावत है तेल? कहाँ लगावत है? अरे यार, वही मेर तेल लगावत है भाई, जैसे हमरे बिना उनके काम ना चल अच्छा, पाए। हम तो कहीं कहूँ और तेल लगावत है। हाँ, तब वह बताई थे। चलो ठीक है, तब जाई थे भैया। चलो तब मिला जाई हो। ठीक है। हाँ, मिला जाई। ठीक है। हाँ, और का? का बताई, कुल गाँव वाँव के बहुत मजेदार आदमी कुल दोस्त थे। जय राम भैया। अरे तू कहाँ रहे भैया? बस हम वही सब घूमत टहरत रहे, और का? और सब बढ़िया, अपने बताओ। कब आयो? अरे जस्ट अउते हैं तो हम कहा छाँह ली, बड़ी घाम रहा। घाम तो बड़ी गर्मी है। हाँ, असल में जानन ना का भवा, वो फ्लाइट में बैठेन तो मैं फुल एसी तो फ्लाइट से आए हुए? और का? अरे वाह दोस्त। तो मैं फुल एसी तो लाग रहा था। अच्छा, अच्छा, हाँ, फुल एसी रहा था। फुल एसी रहा, तमाम ओमा एयर होस्टेस। डरा तो रहा तो ना रहे ऊपर आ गवा तो? कुछो ना डरा रहे हैं। हाँ। हाँ, हम बहुत, हमारा पेशा ही है आवत जाए ना। अच्छा, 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 और बढ़िया है तब? बढ़िया है, ओकरे बाद जो है मतलब चले होते हो? बिल्कुल, यह आए कब है, रुकबे केहन है। गड़ियो यार नवा दिखात है। लिहो का? हाँ, लइ लिहन, टैक्सी वाले सारे बड़ा भाव खा रहे, तो हम कह रहे, "ठुला पल्सरवे निकाली, का करे के है?" वाह, भाई, लागत अच्छा। अरे, यही चक्कर में यहाँ भैया 20 ठो मोटरसाइकिल घरा खड़ी। हाँ। जब आई थे, जब लिए के परत। अच्छा, तब। मतलब कमात हो बल भर, एकर मतलब। पैसा के ना, ये पूरा पैकवा जौन देखा था, हाँ। ये सब 2000 के नोट से भरा भैया। अच्छा, हाँ। लेकिन 2000 के सुने बंद होइ गवा। वो बंद ना आई भवा है। अच्छा। हाँ, वो 2 नंबर का है का भाई, फेरे का है ना, तो वो भरा है, हाँ। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है भैया। चलो, चली थे तब आए। ठीक है, ठीक है, ठीक है, जय राम। ठीक। गाँव के मजे कुछ दूसर है। और भैया गोबरे, ये का देखत हो? और का हाल? बढ़िया है भैया, सब ठीक ठाक है? ठीक है हमरो। का कुल देखत हो भैया? अरे जमाए माए हो यार, ना बुरा। अरे यार, तो फ्लाइट से आए ना, ना। फ्लाइट से? और का? तब तो वहाँ लड़की और रहा थीन। लड़की? अरे एयर होस्टेस का कहा जाता है? कुल तमाम रहा थी ना। हाँ। अरे भैया, का बताई, ओमा बैठेन और कुल टाइम टाइम पा एक से एक पानी और कुल ड्रिंक व्रिंक लेके आवे और चपकी जाए हमसे हो। तो देहिन रहा कुल? अब भैया, तमाचा मारा, मुँह मरबो का देहिन? खाना आना यार। हाँ, तब यस कुल कहा, ये सब छिनरई ना है। अगर छिनरई करे तो आज इतना मुकाम पर पहुँचे। हाँ, तब। ये कुल घड़िया उड़िया भैया, बरांडे बरांडे यार। ये सब लाई ले, पल्सर। का करत हो? आय? हुआँ का करत हो? पीओपी का सबसे बड़ा ठेकेदार हन हम यार हुआँ। और का? बहुत पैसा तब तो। पैसा बहुत है यार, ये सब बेगे वेगे सब पैसा गरुआत है। मैंने कहा था बहाए दी उतार के यार, लेकिन ना, अब सोची थे कि जौन है हुआँ घरे थोड़ा रिश्तेदारी पैसे भरे पूरे बेगे में का? पैसा धरा, वो फुफ्फा काम रहत हो रही ना, वह असल में यहाँ वो खरीदबे रहे पड़वा ढेर कुल। काहे से कि, हाँ? पड़वा खरीदबे रहे यार, पड़वा में बहुत फायदा है, तू भाई ना ही जानत हो। हाँ, तो वही चीज यार, अब फुफ्फा के जाई था पैसा दिए। और चलो ठीक है, तो संझा मिला जाई। ठीक है, ठीक। हाँ, तो हाँ, वही होटल में मिला जाता, पुरन के वाले। हाँ, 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 मिला जाए यार। चला जाता है। ठीक है, ठीक है भैया, हम चली। दूध पूरा धरा है आज, गाहकी साहकी को देखाते ना है सारे। ई कटन का महीना। जय राम भैया, जय राम। बहुत बढ़िया है। कहाँ रे? हाँ, बैठो, बनाई थे, बैठो ही। बैठो ही, बैठो भाई, तो घर के मनई हो। अच्छा, और बताओ। पकाई थे, पाक जाए दो तई भर। यार, ऐसे जात रहे ना। पूरा दूध धरा है आज भैया। सुनो हमार बतिया। जात रहे वैसे। हाँ। तो देखे ने यार, एक मिला ही अपने आसे पासे कौन लौंडा हुए। हाँ। आवा है फ्लाइट से यार, बहुत शाइनिंग मारे है। फ्लाइट से? हाँ, कहा रहा आए गोंडा पहुंचन, तो टैक्सी उक्सी कहीं ना आए पकड़न, गयन पल्सर निकाल लिहन नवा। हाँ। हाँ। ई कवन से ठाए गए हो? थोड़े थोड़े यार, लेकिन जान ना मिलत केकर लड़का हुए। अपने मौजो के बात हुए? अपने ही आसे पास के हुए यार। हाँ। तब। अच्छा। हाँ, अब चिन्हत है, हमहू के चिन्हत है वो। हाँ। बढ़िया चिन्हत है। नौवा ना जानते हो? नौवा यार याद रहा, लेकिन भुलान हम, पता नहीं का हुए। चलो गरम करो चाहो। हाँ, बैठो ही। और बढ़िया है? हाँ, ठीक ठाक है, अपने सुनाओ। ठीक है, ठीक है। हाँ। गरम कर लियो तो हमारे बड़ी समस्या है दोस्तवा। अरे वैसा ही तो गर्मी के सीजन है। आओ, पकाई थे, नहीं धरा रहा है भाई। नहीं, गरम करो। हाँ, हाली आओ, आओ, तुरंत आओ, आओ। जैसे गए वैसे। आओ, आओ। लो बारी यार। और लौटा वो आवत हुए बेचारा, चाहवा का दिए खाए, बरी के, हाँ, बरी के। बिगाड़ो। बढ़िया भैया, और का हाल है? बढ़िया, चाहवा है? चाहवा पकाई थे, बैठो ही। बैठी। और बढ़िया हाल चाल? और सब बढ़िया, चाहवा बनाओ जल्दी, चाहवा। बैठो, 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 ऐसे ही बैठो भाई। खास में नहीं तो बाहर कहाँ भागा जाता हो? तब का करी? मैं वहीं बैठी। अच्छा, अच्छा, और बढ़िया हाल चाल? और सब बढ़िया। चलो ठीक है। तो यही दुकानिया पर रहा था दिना भर? का करी हो, गाहकिया के ऐसा ना होता कि गोहूँ कटनिया है ना, पूरा दुधवा धरा के मान लो भैया। अब दुधवा सारे आई है, पैसा दो, पैसा दो, पैसा दो, एक रोज का बकाया नहीं करते। अरे यार, एक ठो पीओपी ठेकेदार आवा है, बहुत फॉर्म में है भैया। कहाँ को है हो? यही मौजो एक होए तोहरे। हाँ। अबे देखे ना, रस्तों मिला रहा हो। अच्छा, अबे तो बहनों, उनहू आए रहा, बतावत रहे हो कि एक मिला सेठ आवा है। कवन ऐसन सेठ है, हम ना जान पाई थे, जे आवत है, जे वही बड़वर्गी करत है, कहाँ के सेठ होए हो? नौवा तो होने जानते हो? नमवा हम ना जानी थे यार, चीन्ही थे वो का? जा उड़ चोदी। ए, बिस्कुट लाओ। जोखन यही मेर तोहार बुद्धि नाई काम करत। बिस्कुट लाओ यार। बिस्कुट? कौन बिस्कुट? कवन बिस्कुट? दो चार ठो धरे हो। अरे, दो तीन मेर है। पाँच वाला के दे। वो आवा है, वो फलेटिया वाला। के? अरे हो वो। नहीं, वही तो पूछे थे इनसे, जानत है। काओ? अरे जोन है वो आवा है फलैटिया से भैया। कवन सार आवा, हम ना जान पाई थे, जे आवत हो, जे वह आवा है फलैटिया से, आवा है फलैटिया से, कवन सार आवा है फलैटिया से? अब हम तुम्हारे चिन्हित है यार, ओके नमो नहीं तब ना चिन्हित है, तब का लड़वा बड़बड़गी करे हो गए, मतलब के भाई? फिर नहीं मानत हो। काओ मानी? इनके जब कहीं वो तरक्की करत है, इनका गड़िया फाटत है। गड़िया फाटत है? तब का? मने इलाकों में चाहे जे जोन करे, हमसे का मतलब है रे? अरे इतना पैसा तब काहे इतना जलन होता है? हमरे, हमें होटल में करे का भैया, होटल में हम करबै। अब जाने बस। ना, ना, तो हाँ, चाहे जितना बड़ा सेठ हो, सारे सब जोन है, चाहे के चाहे बाकी हो, बाकी रहत है। पता ना, जान पायो? नमो बता देता। नमो, तब बताओ नमो। ना जानी थे ना, ना तो बताओ तो ना। तब ना जान तो कौन नूनी आया है, हम बात है। मार दिया का? ना, रहा दियो यार, का मरबो? बड़ा एकरे से चाहवे नहीं पिए। चाहवा काहे नहीं पियला? खदी थे चाहवा ना। भैया, का हाल है? ए बिगड़ुआ, चाय दे। सबका पियाओ। और भैया बिलानदास कहिया आए हो? ये नहीं अरे आए। ये नहीं हो, आज तो आए, सुबेरवा आए। ये नहीं कह रहे सेठ आए, सेठ आए हैं। हाँ, देखा ना चश्मा वश्मा। अरे भैया, फ्लाइट से आए, पूछ लो, पूरे इलाकों में हल्ला है। वो हमरे फुफ्फा जान गए, नहू सब जाने, सबका बताए, फ्लाइट नहीं तो बताओ तो रहे ना। बिलानदास, जहाँ उड़े के जहाँ उड़ो, हमसे ना उड़ो। उड़े का, फ्लाइट से उड़ के आए, में कौनो कहे वाली बात। फ्लाइट से आए हो, बड़ा सरियारी खो, जे ना जानत हो तोहरे बारे में जैसे बताओ। सब तो का हमने कौन चीज है, सच्चाई है। का सच्चाई है? यह है कि आए ना फ्लाइट से भैया, वहाँ पियो। चुपाए मारे बैठा रहो, बकचोदी ना करो भाई। अरे आए भैया यार, ये मानते ना है यार। आए हो चाहे जौन हो, हमसे ना है मतलब है कुछ। चाहवा दियो। चाहा नहीं, नुनिया खा दिया भाई। अब भाई, तीन सफर का पैसा बाकी हो। बिलानदास आज बगैर पैसा दे दिया, अगर चला गया तो मुँह में मूत मारा पटक के ही। कब तोर सारे पैसा बाकी? कब बाकी है? जी पहले बाजी खाई गए हो, जौन है 1700 रुपया, तब कहो अब की आई तब देबै, फिर खाए हो 2000, कहो अब की आई तब देबै, और तीसरे बजिया 2500 खाई से सार। अरे! पूरा भर्ती टूट गवा। अरे झूठ बोलत है बिगड़ एक तो ऊपर के छपरा नहीं छा पाई थे। खाई लियो कसम, विद्या कसम। खाओ, हम जौन कसम खाओ, जौन कसम खाई ली, तो हमार पैसा बाकी हो, पूरा पैसा टोटल जब तक ना देबो। बताओ भैया, हम करोड़ों में हुआ खेली थे। हाँ। इनके हम हजार 500 रुपया बाकी रह के हम कुछ हो जाए। करोड़ों में खेला था सार, हुआ कूड़ा बीना था, करोड़ों में खेला था। देखा। बड़का काबिल हो। ये मेरे के है। कूड़ा कहाँ बीनी थे? कूड़ा ना बीना था, झाट उखाड़ा था। फालतू बात देखो, हमरे ऊपर ना जाए भाई, ये सब बेइज्जती वाली काम ना काव चार आदमी के बीच में है, ठीक है? बेइज्जती नहीं, बिलानदास, अगर तू आज पैसा दे के नहीं गयो, तो ये चाहे होटल सोटल बंद हो जाए, आज गैर मारे नहीं छोड़ा। तू कैसे जानो हुआ कूड़ा बीनी थे भाई? कूड़ा बीनी थे? हाँ। मने हमरे तोहरे बारे में हमें कुछ जाने खाए, काव नहीं जानी थे? इनके बारे में कुल जाना था तू? पूरा बात जानी था यार, सेठ सेठ तोहरे लोग झूठा गैर मतलब सेठ सेठ करे हो। भाई यार, हम तो जनते नहीं रहे, हम तो जानी सेठ है बढ़िया। सेठ नहीं, झाट है। सुनबो, पूनम पूरा ठेकवा हम ही लीता है। तू ठेकवा लियो चाहे गाड़ मराओ, हो जाए हमसे ना मतलब, हमार पैसा दे के तब जाए आज। पैसा तहार भैया नहीं बाकी, ना हम दे पाए। नहीं बाकी हो? कोड़वा बीने तो ठेकवा नहीं लियो थो। चुप रहा यार। ए, हमार पैसा बाकी, हम्मे निपटे दे, फजिला बात ना, के नहीं मुँह में तोरे मुतवारा सारे। ए बिगाड़ू, वोका कुछ ना कहा, जौन काहे खोए नहीं कहा, चाहवा देबो कि नहीं देबो हम? हाँ, तो तोहरे चुपा रहो भाई, हम पैसा वसूल लेब, तब चाह पानी अब दे पइबे। कान खोल सुन लियो। बिलान दास पैसा दियो हमार। कैस पैसा तहार? कैस पैसा? हे भैया, जोड़ तो, उ 17 से पहले का टोटल मार, हम मुँह में मूत मारी आज इनके। पहले सफर 17 से। 1700। पहले सफर। और? और 2000 दूसरे सफर। ना, चिल्ला। कितना? 2000 दूसरे सफरवा। 2200? बाबू नी चोदी, तू हो। 2000 अगले चक्कर वाला। अच्छा, 2000 अगले। कहो चौड़ा सुनत हो, लौड़ा तोहरो काम अंधेरे रहत है। और? और 25 से अब तीसरे का है। 2500 तीसरे का और? कितना होइगा? 6200। 6200 रुपया दियो बिलान दास। 6200 रुपया, 6200 रुपया। कवन मेर तू अपने मने जोड़े लिया थो भैया? अपने मने जोड़े लिया थो। खरीद के लाई से जोड़ ली। पूरा हिसाब कापी में लिखा है। ए, एक बिगड़ू के पैसा दो, इनसे तो भाई। जान पायो? अरे कुछ बचा यार, मटर समोसा कुल रहा रहा, सब एको बचा कुछ? हाँ यार, सबे कर्जे खाए खाए जाए सार, तब कहाँ भर्ती लाई हम? 6200 यहाँ खाए रहे। अरे सार, तो हम ही तो दुकनिया खत्म करवाए दिहन है। मने 6200 दे दो तो भाई तमाम सामान हो जाए मेरे पास। काहे ढकेले जातो, पाके दो भाई। हाँ, कुछ है ये नहीं है। सुनो, सुनो। हाँ। सेठ हम हन और रहब, आवे वाले टाइम पर रहब। तू बिलान दास सेठ हो, चाहे गांड मराओ जो, हमसे तू से ना मतलब, हमार पैसा इज्जत से हमार दे दियो, तब आज जाए दिया। नहीं, आ गैर बेइज्जत कर दिया, छोड़ा बनाई तू है। अरे यार, झूठे कहा था यार। का लड़वा झूठे कहा था? विश्वास मानो भैया। तू एक पैसा दियो तो बताई। बेइज्जत करत है, जलत है हमें देख का है। जलत है। तो तू पैसवा काहे नहीं देते एक? हे बिलान दास, एक काम करो, मोबाइल दे दो तो फोन लगाई हम। हेलो, लगाए लो भैया, 60,000 के लिहन है। 60,000 के लिहो है? तो ठीक है, एक काम करो। हाँ। कि इज्जत संभाल के, कितना बना है हो? 6200। 6200, 6200 रुपया लाए के दे दियो, तब मोबाइल लेके जाओ। अरे यार, मोबाइल लाओ, 60,000 का मोबाइल, 6200 रुपया का उतार कब के बाकी है, लाओ। 60,000 के हो चाहे 1 लाख के हो, बकचोदी ना करो बिलान दास, इज्जत संभाल चला जाओ वैसे। अरे यार, कह दो मोबाइल दे दिया। पैसवा जब देबो, तब भाई दिया मोबाइलिया, नहीं जाओ, जो झाड़ू उखाड़ो, को उखाड़ लियो हमार। जाओ। अब जाई थे तार पे गांड मरवाई। का गांड मरवाइबो? खरीद लिया तू का। खरीद लेबो? तब और का? कर्जा खाई दे नहीं पाओ तो खरीद लेबो। जाओ खरीद लियो, जाओ। बहुत हाथ के रहो, जाओ निकलो। ऐसे लतखोर हैं अपने ग्राम सभा में। तब बजे तू बर्बाद हो गया उधारी दे दे के। अब टेले नहीं आते, अब तो बिलान दास से निकल ही आवा। अरे तू जान नहीं पाते हो, मैं वो, अरे मैं उ रहत है, अरे काव कहत है हो ये का? लखवा को जो लाग रहा था। हाँ, अरे वो जो जाई पुलिस कंप्लेन कर दी, बात ये नहीं। सही हो? तब। तब कौनो जतन करो भाई। जतन का, तू ही झेलो ओका। चलो हमरे हो। हाँ, ओका तू ही झेलो, तब तो मोबाइल ला, मोबाइल दे दो, 60,000 का मोबाइल पे गच्च। अरे लाड़े जा बक्सन धइ दे, धरा रही पैसा तो निकल आवा। ट्रैक कइले हैं, घर आई हैं, देखा करो। तब चला जाए भेटा ली हो बिलान दास। बताओ, हाली दई गवा, डब्बा बजाए गवा, दादा कहूँ पुलिस के ना कह दे, जहाँ और घर हम दे दी हम 10-20 हजार।